हे अम्मा हो। का? 12 पास होइ गए, हमार यहाँ दइए बीएससी में एडमिशन कराइ देतू। नाहीं, कुछ नाहीं करे के बा। अब पढ़ाई लिखाई नाहीं करे के बा। काहे के नाहीं करे के बा? नाहीं, नाहीं करे के बा। पढ़ाई करे ही। चलें, पढ़ ले, लिख ले, त हमरे बेटउए के छोड़ के भाग गई। का अरे अम्मा, कैसन बात करत हऊ? काहे नहीं छोड़ब? नारे बात है, कुछ बा कमी? नाहीं। आखिर वो ईंटे गरे कई कमात हन, बिहान क हम चार पैसा लियउबै, त घरे की स्थिति आगे बढ़े ना। उही के मारा कहत हई, उही के मारा। तू ज्यादा पैसा कौड़ी पावे लगबू, त हमरे बेटउए के छोड़ के भगबू। चला, बहुत मेहरारू के देखे हई। अरे अम्मा, भरोसा रखा, हम ऐसन नाहीं, हमरे भरोसा रचकेउ नाहीं बा। रचकेउ भरोसा। आखिर दुई जने हई, चूल्हा चौका करी हाँ, ना। तू है ने, खट खट उन्हन मरई, और तू पढ़े लिखे उ बने, मास्टराइन। चल, पढ़े लिखे के ना जा। बुढ़ाई दाई ले पढ़े, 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 पढ़े करे हैं। अबहीं बुढ़ाई गए? नाहीं। इहाँ देखत हऊ जे आईएएस, पीसीएस तैयारी करत केतना बुढ़ाई जाता। लड़के के बियाह होइ जाता तब ले मनई पढ़ता। नाहीं ने। इतना बढ़िया माँ नंबर आए रहा, सर जी कहे पढ़ू तू मास्टराइन बन जाबू। नाहीं, नाहीं, पढ़े लिखे के नाहीं बा। चल, अब हो घरे के काम कर, धंधा कर। हम कामो कइ लेबै अम्मा, कामो के साथ साथ हम पढ़बो करब। नाहीं ने। तू चिंता जिन कर। पढ़ाई जाए। अगर ई सोचत हो हम काम न करब त हम कामो करब, और काम जब पूरा होइ जाए तब हम पढ़ाई जाबै। न जाए देबै। हम जल्दी उठब, 4 बजे उठ उठ कइ लेब ना। नाहीं। अरे राम, तब दांजा रेसी करे लगबू कि उ त, हम पढ़त हई, लिखत हई, त चली घरहू का काम करी। नाहीं, हम ऐसे काहे कहब अम्मा? नाहीं, तू रहे दे, पढ़बै जिन करा। हम सोचे चली पूछ लेई, तहाँ तू नहिया देत हू फट से। नहिया त देबै करब हम, अपने बेटउआ के भविष्य सोचत हई, जानू। त हमहू ओनही के देखत हई, हमई देखा नाहीं जात। हाँ। हमार भतार घामे घामे ईंटे गारा करत आटई। हाँ, त ईंटा जब हमरे उ क्वालिटी पढ़े लिखे हई, बिहान नौकरी पाई जाबै, तब ओनहू के हम घरे बैठा खियाई सकब ना। नाहीं रहै दे, ओ अपन खियाई ले। तू चाहत हऊ उहे गाँड़ घिसे घामे घामे? गहना गुरिया कुल लस देहे बा बेटवा हमार, लियाई लियाई पहिरावत। त हम कहाँ कहत हई हमें कौनो कमी मारे बा? हाँ, त कमी नाहीं मारे बा। कमाई देब त सब परिवार अच्छे सुखी रहे ना। कमी नाहीं मारे बा त का जात हऊ पढ़े लिखे? का जात हऊ? इहे बतावा हमें। पढ़े जात हई, पढ़ावे। इहे बा ना, जे पढ़त है तो ओका मनई नाहीं पढ़ौत। नाहीं जरूरत। और जे जाए जे चौड़रा मारे, खाली घूमे, ओकर माई बाप बराबर पढ़इहें। जवन लड़की पढ़े चाहिए, ओका बिन दबाव डाल देत जाबा। और तोने कहबू कि ऐस नाहीं तेस। तब का पढ़ी लिखी लियाऊ, गंवार छाप लियाई हो तू बेटवा बिने अपने। हाँ, हम गंवारे छाप लियाई होइत। तू आई जाऊ, कहि गऊ तो का करी अब? जात हई हम उनसे पूछब। हाँ, जा। अगर वो कह देही त हम आपन एडमिशन कराई पूछ ले उनसे। हाँ, और का करबे? पूछ ले, पछोर ले, उ कइले, बेटउआ हमार हाथ धोइ जाए तोहसे, बेटउआ हाथ धोए तोहसे, जब मान जाए त, मान जाए त तोहसे हाथै धोइ ले। पढ़ावत लिखावत है, पढ़ावे लिखावे ले गए हैं। चली तनी उनसे बात करी, बूढ़ा से बात कइके त कौनो मतलबै नाहीं ने। हे सैया, काव करत हन? एता हमसे कह रहन ईंटा गारा करीत है, ई कैसन लकड़ी लादइ लागेन? का है? का चिल्लात है? कहो। का? तू तो कहत रहा हमसे कि ईंटा गारा करीत है। त आज काम बंद रहा ना, त इहे लकड़ी ढोआत रही। अच्छा, उ कहत है ना, अम्मा से तनी बतियाने हम कि हमार एडमिशन कइ दे, त अम्मा कहत हन, "का पढ़बू, पढ़े लगबू त छोड़ के भाग जाबू।" त का तई अम्मा के चक्कर में पड़ी है? हम तोके एडमिशन कराउब न तोर। त तू करउबो, घरे के बड़ बड़वार हइन, हम कहे पूछ लेई ओनहू से तनी। कौनो दिक्कत नाहीं है, हम तोहे मजदूरी कइके पढ़ाउब, लेकिन पढ़ाउब। चला ठीक बा, तब अपने माई से बतियाई ले। हम बतियाई लेबे, अब संझा का आइब तब बतियाब, त तू का यहीं चली आऊ? हम सोचे ही बगल ही काम चलत, चली पूछ लेई। जा, जा, घरे चली जा, हम जात ही। का रे माई? का भैया? उ कहत रही कैसन पढ़े लिखे बिना तई हरकत है। हाँ, हरकब न बेटवा, हरकब न, पढ़ाई लिखाई देबे न त भोगबे। का भोगब? हम नाई पढ़े लिखे, भला वही के पढ़ाई लिखाई देई। तू गारा माटी करत है, तब उ रहता, और पढ़ाई लिखाई देबा, बढ़ जाए न, त तोहे छोड़ के चली जाए। जब ओके छोड़ के जाए के रहे न माई, तो उ अबई चली जाए। अबई, तो अबई पढ़ाई लिखाई देता ही, होइ सकत है दुई पैसा कमाए, घरे के स्थिति थोड़ बहुत सुधर जाए। अब केतना हम गारा माटी करब, अब उमर समय होइ जाए, बुढ़ाई जाए, तब थोड़ी कइ पाउब। नहीं, हमार कहा करा, गारा माटी करत है बाटई, और नहीं तो छोड़ के चली जाए न, तो रोबई करबा। तोहार सुनी कि ओकर सुनी? बियाह न हो, जब उ पढ़ाई चाहत बा, त हम सोचत है ओके पढ़ाई, और अगर ओके भगहिन के रहे, तो अबउ भाग जाए माई, तै समझत नाई है। हम समझत बहुत है बेटवा। तब हम ओकर नाव लिखाई देत है। नाई समझत है। हम ओकर नाव लिखाई देत ही, चाहे जवन होए, थोड़ बहुत ऋण कर्जा करब, थोड़ बहुत मेहनत कइके ओकर लिखाई दे, पढ़े। हाँ, हमार छेव जिन दिहे, तू आपन देखे, जब भाग जाए ने, त हम रोटिया पोई के थोड़ा तो भाग जाए त भाग जाए, पोई पाई ले। तब तोहई के पोई के। जब 8 घंटा हम खट सकी थे, त 1 घंटा बनाऊ खा सकी थे। चला ठीक बा, ठीक बा, जा लिखाई दे। ठीक बाटे। हाँ, जा लिखाई दे। कहि के नाव लिखाई देत है, काले से पढ़े जाए लागे। हाँ, जा लिखाई दे। ठीक। लिखाई देही, लिखाई देही। देखे तोहई छोड़ के न चली गई त कहे का। जा कुदवावे, भाग पराई जाए ने, त खूब लेबे, रोबई करबे। बियाह शादी अब न होए। के पूछे अब कि तोहार बियाह शादी होए? चला जा। खुशी भएन माई पढ़ाई देई। अरे गारा करत रहे, माटी करत रहे, उही में अपन रहत रही, पहिरावत है, ओढ़ावत है, शौक से बाटई, नहीं त कमवावई लेके जात है। जा दहिजर को नाती न भोगे त कहे का। हे सैया चला, लेट होता, 10 बज गया। आवत है। आवा फटाफट चली। चला। कहत हई, रच के रुका जाई, अम्मा गोड़ धई लेई। अब का अम्मा गोड़ धई लेबू? अब हरकत रहन कि जिन एडमिशन करावा। ओसी का, घरे के बड़वार है। अरे कहाँ तै तैयार भई है बैग वैग टांग के? अरे दीदी, तोहे बतावे भूल गई रहे, आज जात हई हम बीएससी में एडमिशन करावई। अरे बाप रे, तू पढ़ई जात हऊ, एकरे माने घर कमवा के करे कुल? छोटकी अकेले करे का कुल? आइ कई लेही। हाँ दीदी, हम आइ के कई लेब कुल काम ना, अबे तो 1 घंटा भी न जात है खाली। ऐसन तो होइ नाहीं सकत, तू पढ़बो करबू, घरे कामो करबू। अबे पढ़ई ना जात है, अबे नाव लिखावे जात है। अरे तो नौवा लिखे ही पढ़िए ने, पढ़ई ना पड़े। हाँ, तो हम जल्दी उठ उठ काम कई लेबै ने। चला ठीक बा, देखब कितना काम करत हूँ। मास्टराइन बनू तब उ खाना बनाए, पीना बनाए, तो इतना बड़ा घरे में लादी, पोछा, दुआर, आंगन, गोरू बछरू के करे कुल? जल्दी आ। हाँ, चल आवत है। अरे दीदी, तू चिंता जिन कर, जैसे हम जाए लगबै ना, नौकरी पाई जाबै, तब तोहूँ बिदा गहना गुरिया बनवाई देब ना। हाँ, अबे पढ़ाई लिखे के बाद गहना गुरिया के लालच देबे करबो हमें। जा। नाही दीदी, हम ऐसन नाही है जैसे सोचत हूँ। जा। चल ठीक बा, जात ही। बूढ़ो परमिशन दे दे हैं ना, उन्हीं से करवाओ कुल। चलत है बुढ़िया से मिलब ना। अब उ घरे में खाना बनाए छोटकी हमरे ऊपर दबाई जाए, वो सारे दुआरे काम गोरू बछरू के कुल हम करब का? बुढ़ना से बुला के पूछी थे ना। जल्दी, जल्दी। हे छोटका, कब दीदी? तू जानत हो? मझिलको नाम लिखावे गई हैं, अब कॉलेज जइहीं पढ़ाई। ए, हमसे ये खड़त खड़त मर जाती और जाती ना एडमिशन करवावे। हाँ। कलेक्टर बनिया। हाँ, अब तोहई के कुल घरे में काम करे के परे। हम ना करबे, हम तो कुल छोड़ छाड़ देब, अहीं अपन करिहीं। हम तो जानत हूँ मोटाई के मारा कुछ कहीं नाहीं पाइत। अब घरे से बहरल तोहई करे के परे। बूढ़ा जानत हो, बैठी रहथिन दुआरे कुठला, सो एक्कौ काम छुवइहीं ने। बहुत करब हम, घास कोर कइ देब, गोरू बछरू देख लेब। मतलब हमइन फिट फाट है, हमइन खटवावत जाबू तू से। बनाउब, खियाउब, माजब, सैतब, कुल तोहरे ऊपर। हम ना करबे, मैं कौन करबे? यहीं कुल छोड़ देब, आइ के अपन माजे धोवे करे, बनवे खियावे। एक काम करो, तोहे हम बतावत है आइडिया। मास्टराइन होई, वो पढ़ाई, लेकिन ना उनकर हिस्सा काम कुल छोड़े रहो, आए के बाद अपन करिहैं। जब कमवा करे लगिहीं त कैसे पढ़ पइहीं? पढ़े के मौका ही न दिया जाए हम सबे, काउ पढ़िहैं, मास्टराइन होइहीं। चल दिन बूढ़ा क दुइ ठो लुगा पड़ी रही, धोई नाहीं पाई। नाहीं त जानत हू, कमाए लागे ना त हमार तहार आदर कुछ न होए। जब उ रुपये देइ लागे बूढ़ा के त बूढ़ो पलट जइहीं वही कोरे। हाँ। हाँ, तब तो हमें ना लल्लू पंजू समझ लेइहीं, तब खटइहीं यही भैंसियन की नाईं, जाने रहू। तान देहू, कुल काम छोड़ देहू। और का करबे? अपन यही करहीं। और जब वो कापी कलम लेके बैठे न लिखे न, तब हम सबे तुरंते एक एक बहाना कइके उनसे काम करवाऊ। तू तो बोलबू ना, ये सही। छोट हऊ, हम बड़ी है ना उनसे, तो हम ही बोलब, फरमाउब, चाय बनाई दे, पानी दे दे। का कहे, छोट है, ये बोलत ऊपर से। नाही, हम उनका सबक सिखाउब ना अच्छी तरह से। पढ़े के मौका नहीं देब, कैसे पढ़ पाइहीं? जब फेल होइ जइहीं तो कहाँ से मास्टराइन बनिहीं? गई हैं नाव लिखावे। ठीक दीदी, ये दू ठो लुगा बाटे। पूछे नैहरे में जौन पढ़े रहू, पढ़े रहू, अब यहाँ का जरूरत रहा? उनकर मनसेधुओ साथ देहे बा, उन्हीं गाड़ी पीछे पीछे। जब एक दिन गाड़ी पे लात मार के जाए ना, तब पता चले। ठीक भौजी, दू ठो लुगा धोई के आवत है, बूढ़ा का है। चलो ठीक बा, बतावइ आए है, जाते बूढ़ा से पूछी थे। पढ़ लें ओनहू खूब बढ़िया से, मौजाई धोई धई दे। बूढ़ा नहीं, आप आराम करते हैं। ए बूढ़ा। का हऊ? ये पसरी हऊ, नींद आवत तो है, और उनका पढ़ावे भेजे हऊ पढ़ाई? हम नाय पठए है पढ़ावे। हाँ। हम नाय पठए है, उ कहे है, हम नाय जानी तू कहे थे। मास्टराइन बनवाबू, बुढ़ाई जाई, अब नौकरी करवाबू तू। हम त हरकत रही, हमरे से आई रही, पूछत रही है, हम हरक देहे, वह बेटउआ जाने, हम ना जाने थे। बेटउआ जाने, कमवा के करे घरा के कुल? हम सबे करबै। कमवा धंधवा अपन करे और चाहे आए अपन करे धरे। हम सबे ना करबै। तोहे पागल देखात है का हम सबे? पागल त नाई देखात है, हमहू जाना। हम सब नाई पढ़े लिखे हई। का जरूरत रहा, 12 तक पढ़े रहन, बस रहा ना। बुढ़ाई दे, नाम लिखाई दे, उनकर पढ़ाई भी ने। चला ये चौड़रा मारे, हम सबे चली काम करी, खटी। पढ़ावै देने, जब फिसिया देवै के होए, तब जनही। फिसिया जब ले जइही, देही, गारा माटी दे के फीस कमइही, और देही। 400 रुपल्ली कमात हन, कहाँ से फीस भरिही? 400 रुपल्ली कमात हन, तो उही में देही। का कहत हन बूढ़ा? वही कर्जा कर कर भरही, तो हमरे सबके मुड़े मथे आए। हाँ, बिहान तू तो अउबे करे। हाँ। उ तो अउबे करे। और का पढ़ी लिखी ही, उ हो जइही, फेल ही हो जइही। भेज दू उनका तब। हम का करे? तो हमरो से चला एडमिशन करवाऊ तू, हमहू से पढ़बै। हमें जिन के है। हमहू 12 पास कहत रही पढ़े बिना तो नाहीं पढ़ाऊ, उनका बिना परमिशन दे दो। हम हरक देहे रहे, हम आए रही पतोहिया, हमसे पूछत रही, हम कहा नाहीं, नाहीं पढ़े। हमार मनसेधुए फूकै लाए बाटे है। हाँ, तोहार मनसेधुए, उ अपने अपने मनसेधुआ का है। तू का तबे मन बढ़ाए हो, तबे इसी करत ना, अगर तू मना कर दे, तू ना जाते। हम मना कर दे रहे। मना करे हो तू अपने? हम मना कर दे रहे हो, बेटउआ पठाए। अरे, इनकर बेटउआ खुदे नाहीं सुने से। बेटउआ ही पठाए से, हम नाहीं। जाए दे, आग मुते हैं ना, अपन भोग। तोहार बेटा तोहरे काबू में नाहीं ने, ओका नाहीं बोल पाऊ तू। बेटवा बिटिया केहू काबू में रहत है ने। हाँ, तो ठीक बा, चला हमरो एडमिशन करवाओ, हम पढ़बै। हाँ, जा, जा पढ़, जा अपने अपने मनसेधू से कह दे जा, जैसे वो कह के पढ़वावत हैं, लिखवावत हैं, वैसे तोहूँ जा, जा। गई हैं पढ़ के, ही अपन काम करे, जा। परमिशन दे हऊ कि का कहे, तो पढ़े लिखे। फिर केहू परमिशन देहे हैं, हम केहू के नाई कहे है, आए रही पतोहिया कहे से, लेकिन नाई। जब मना कर दू, अपने मनमानी करत आटे। मनमाना करत बा। तो केथक मलकिन है, तू बैठी हो मलकियाना लेके। मलकियाना। जब तोहार केहू सुनता ही नहीं ना, तो केथक मलकियाना? बेटवा पतोह तोहार इतना परबल भन, बड़ी हम हई, छोट उ है, कभऊ नाई करे ऐसे, उनकर ज्यादा उर्बा बन गया का? शरीर से भारी है, उनहु शरीर से भारी है, घरे काम कुल अकेले करे के पड़ जात हमें। अब का करी तब, अपन भारी भारी हईन, त अपन करत जा। जा, जा, काम कर, छोड़ दे। तोहार रुगा रहा, धोइत नाई पाइन, चल दिन धोए हम। तब अइहीं त करही ने, अइहीं। हाँ, ठीक बा, फिर एको काम ना करबै हम, खाली बनाए के बैठी रहब, अइहीं पूरा काम करई। तू अपन काम कई लेवा कर, उनकर छोड़ देवा कर। हाँ। अइहीं अपन करही। तो जब अइहीं तो हम सब बोलब ना, जब अइहीं तो कह दू अपन शांति काम करके जा, पढ़ा लिखे चाहे जहन्नुम जा, तू ही न अपन निपटू। बनाए को लड़ब चुपचाप मार के। अपन वही निपटू, हम सब तो बोले ना जाब, ये बता देता ही। हाँ। सब जनी ताव देत हईन, ताव देवई आई हईन, उ कहत हईन। अब का करी, हम त हरकत रहे। जब बेटवा पठाई देहे, सुकाई देहे, गया लिखाए से पढ़ाए, त हम का करी? हम का करी? हमई ताव देत जात हईन। बुढ़ाई जाई के थौ में नाई हमार जिंदगी बाट। दीदी, एडमिशन उडमिशन आराम से होइ गवा। कल कहे हैं टीचर कि 9 बजे से आइ जाऊ। त दीदी, जवन काम होए बताई देम, फटाफट कुल आ जाई, कई लेई जवन करे ले आए बा। बाकी 5 बजे उठ के खाना पीना बनाए के, माथ धोए के हम चली जावा करब। हाँ, तो जा करा, कमवा त कुलई परा बाटे। अबे छोटकी खाना बनवत होए, बर्तन कुल छियावा बा, माज न्यावा, बटोर न्यावा, घर दुआर, जवन काम होए ओसे पूछ के करा। न बनाए होए तो जा लपटिया के बनवाई ले। ठीक बा दीदी। रोटी सेकत होए, जा बेलाई दे। अब तो काम करबे करबू, पढ़ाई के बना, तब करबू दौड़ दौड़। 5 बजे उठ के देखी तो कई दिन 5 बजे उठत हो। कहो छोटका, जात है ना, बैग टांग के मास्टराइन होई। अरे का बताए दीदी, 4 बजे सरवा खटपट, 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 खटपट लगाए हैं। निदियो नाहीं हमार सही ढंग से पूरी भई बाटे है, और कुल काम कहीं नाहीं है। अरे कुल काम होई के हो, चाहे जिन होई हो, जवन काम होई न जा अढ़ाई दे, कह दे, "यही कर दिया तब जा।" अरे का ओढ़ाई, माज धोई के खाना पीना कुल रेडी हो चुका बा। एक काम करा ना, चटपन ठे बर्तनवा छितराई दे, वहीं किचनवा में जूठ कइ दे। माजत है नवा। माजत है, छोड़ा, दूसरे काम बताई दे, चाय बनाई दे, कॉफी बनाई दे, दीदी के मूड पिराता, हमरे बहाना बताई दे। कह दे, "जा उन्हें कॉफी बनाई दे, दीदी के चाहे।" पर दीदी, अब है हम जब बोले ही एक मौका, कहीं छोटका देखा हमका काम अड़ावत है। अच्छा रहा दे, माई कहत है, उनका जाए में लेट करबू, तबे जाए जी, मास्टर वो बिगड़े, तब छोड़ दे ही पढ़ाई यही। हाँ। ठीक बा, जा तब तू बोले आवा। चला, कुल बर्तन फटाक से धोई दे, लगाई दे। अरे छोटकी, का करत है तइहीं? अरे दीदी, उ चार ठे बर्तन फेंका रहा, हमें लेट होत रहा, हमके तोहे सब एक काम करे के पड़े, फटाक से धोई लेई। अब जात ही हम दीदी, लेट होता। अरे रजक माई, चाय बनाई दे तू, हमार मूड़ पिरात बहुत जोर से। चाय पीबू? हाँ। चलो ठीक बा, हम कॉफी बनाई देई का? कॉफी बनाई दे हमें, चाहे जैसे लेके आवा जल्दी से, बहुत ठीक बा, चलो तू बैठे, हम बना के लिया बताई। हे भगवान, एक तो लेट होत आटे ऊपर से। चलो कौनो बात ना, दीदी के मूड पिराता। ला दीदी, ला कॉफी फटाफट पी ले दीदी, अब हम जाता ही ना। जा। हमार भैया। जा, जा, जब लेट होइ गए, गाड़िए छूटे ना, तब पता चले। पैदल ही जाबू, पैदल ही अउबू आज। ए छोटकी। का दीदी? देखो, आज लेट कइ दे है। जात रही, सजी रही टाइम पे, हम कहे मैं कॉफी बनाई दे। तब गई कॉफी बनाई के ले आइन है, अब गई हुई ही, अब पैदल जइही, जब लेट हो जाए तब मजा आए। बढ़िया किहू दीदी, ऐसे दो चार दिन लेट करबू ना, मास्टर खुदे इनकर नाम काट दे, तब समझ में आ जाए। हाँ, और संझा का यही ने तक काम करे जिन रहे। हाँ। चुप मार के कह दे, अपन शांति कर। कुल बर्तन सर्तन वैसे में छिटका देवे। हाँ, कुल छिटकाई दे। ऐसे अगर करबे तबे इनकर आदत छूटे, नहीं तो इनकर पढ़ाई के जौन भूत बाटे ना, सवार रहे इनके ऊपर। हाँ, कमाई धमाई जना हमें सब एक दई हैं। हाँ। अब वही में लटरी बनी है, मास्टराइन बनी है, जाए दे। ऐसे रोज करा जाए। ठीक बा, अच्छा, हम जाती अंदर। जब से हम पढ़े जात ही, देखत ही हमार देवरनियो रगड़ करत और दीदियो, दुनौ जनी एक्कौ काम नाई करत जाती। लेकिन कौनो बात नाई, हम पूरा कामौ कई के जाब और पढ़बौ करब अच्छे से। कॉलेज में फीसौ जमा करे के रहा, अब सैया से कैसे कही, बेचारू कमात धमात हबई नाई केहन ज्यादा। अब जाए दे, एक आध महीना और रुक जात है, अगले महीना में डायरेक्ट नहीं कहबई। का हो? अरे सैया, तू? पढ़ाई लिखाई ठीक ठाक चलता? हाँ, ठीक चलता। थोड़ा ना रोज लेट हो जात है, अगर साइकिलिया छोड़ देवा करता तो अच्छा रहा। अब साइकिलिया से हम तोहे कहाँ से छोड़ देबै? बस आवत है स्कूले का तो ले जाके जात है। काम वाम करे के चक्कर में ना सैया रोज लेट हो जाइत हम। और सर जी कहत रहन 3-4 महीने तोहे आवत होइ गवा, एडमिशन कराए रहा, 2 महीना के एडवांस दे रहा, तब 2 महीना के फीस बाकी उहो जमा कइ दी है एक दिन आइके। यही बिना माई हमें लागत कहत रही कि पढ़ाओ लिखाओ जिन, नहीं घरे काम ना कर पाए। और हम सैया तोहार खाली कुछ दिन कसर कइ देना, ओकर बाद हम कमाई लागब ना, कुल कोटी कोटी चुकाई देबै तोहार। ऊ चीज ना आइबे त टाइम से जावा करना। अब कहत है हमहू साइकिल छोड़त, कब हम अपने काम में नहीं जाए, हम पैदल पैदल चली जावा करब। जानत हा, जब से पढ़े जात ही ना, तब से ना छोटका काम करत हईन, न दीदी, दुनू जने पटियैती करत हईन। अब दादा रेसी करत हईन, कैसे तू पढ़ ले, साल भर और बचा बाटे, पढ़ लिख सैया, जैसे जाए लगबे ना, लेट होत रहत है, वैसे काम धाम करत की, वैसे कहीं कि ई कइ दे, ऊ कइ दे, कॉफी बनाई, चाय बनाई, मूड़ पिरात दबाई दे, एक एक काम बताई देथिन, तबो हम करे जाए, तब नहीं आए दे, पढ़ाई छोड़ाई दे। परीक्षा तो होए वाला होए ना। और आज सर जी कहे हन क्लाइमेट्स के बारे में थोड़ा पढ़ लिहू, तो उहउ पढ़ाई बा। ठीक बा, पढ़ लिहू, तब जाई हम, जाब कामे पे। हाँ, तू जा आराम से, कुछ खाए ले। नाही खाब ना, अब जात ही लौटब तब संझा हाँ, तो लेहे जाए टिफिन ना। ठीक बा, बांध दे माज के फट से। हाँ, हम फट से बांध देते हैं। फटाफट चली माथ धोई ले, अब यादव करे के बाटे है। काम होइ गवा, चली थोड़ा फटाक से पढ़ाई कइ ले। का रे दुल्हनिया। हाँ दीदी। बर्तन माज ले, चार ठे वहाँ छोड़ दे, चार ठे वहाँ, घर में झड़ुइया लगाए, पूरा अंगना गन्हात, बैठ गया लप से कॉपी किताब लेके। अरे दीदी, पूरा बर्तन हम बटोर के माजे है। आ चार पाँच ठे तवा बहावा बा। लागत देखान ना होए। चले दीदी, हम झट से थोड़ा सा पढ़ के आवत है, झाड़ू फट से लगाई देत है। नहीं, पहले जा, पहले किचन पूरा साफ करा, पूरा बर्तन माज के, पूरा झाड़ू लगाए के तब आवा बैठा पढ़ा। पढ़े के ना जरूरी बे, पहले काम करा। वहाँ के आ जाए देखे तो का कहे। चला ठीक बा। पढ़वाउब तो है हमें मोटका, एक एक काम लगाए रहबे तो है पास होइ देबे, जैसे पता चले। आधा अधूरा काम करत ही नहीं, जल्दी जल्दी कहि के चली मास्टराइन होई बैठ के। फटाफट बटोर ले जाओ, हमार क्लास सब लेट होइ जाए। जब कुछ जा रच के पढ़ाई बढ़ जाए, सोची याद कइ ले, तब दीदी उदी है नढ़ाई देही एक एक काम, कहीं ई कइ ले, ऊ कइ ले। भगवान कुल देखत हन, देख लिहे। एक दिन ना हम कुछ कइ के देखाउब त कहा, ये घरे के नाम न रोशन करित कहा। ये सबे खाली सोचत हिन कि बदल जाए नौकरी पाए के, अइसन थोड़ी ना है हम बदल जाबई। दीदी, तू भले हमें कुछ न समझा, लेकिन जैसे नौकरी मिले, पहले अम्मा के, दीदी के हाथे में पैसा जरूर धरब हम। अरे वाह, आज तो इतनी बड़ी खुशखबरी बा कि दीदी सुन के एकदम खुश होइ जइहीं। अब एग्जाम उग्जाम देइन दे है, आज रिजल्ट आए, अगर हमार नाम ओमन निकल गए, त हमहू मास्टराइन होइ जाबई। भले प्राइमरी के होबई, तबो 50-60 हजार रुपये महीना आए। दीदी के बताई, ए दीदी, हमें पूरा भरोसा बा कि हमार नाम जरूर आए लिस्ट में। का रे दुल्हनिया, का चिल्लात है? अरे दीदी, हम एग्जाम दे दे है, हमारे यहाँ रोल नंबर बाटे, सोचे तही उनका बोलाए के भेजी, साइबर पे जाए पता कराए, हमार नौकरी लग जाए। हाँ, भेज द। जैसे ही हमार नौकरी लगे न दीदी, सबसे पहले हम तोहे गहना बनवबई, अम्मा बिदा बनवबई और तोहू के छोटका। पता नहीं पास होबू तब तक। अरे छोटका, काहे ना पास होबे? इतना मेहनत करे है तो पास न होबे। हे सैया, हे सैया। का? आई तनी यहाँ आवा। उ तो जब पता कहीं कहीं तबे पता लागे ना, फेल हो पास हो। अरे दीदी, ऐसे जिन कहा, हमें पूरा अपने ऊपर भरोसा बा। अरे रिजल्टवा देखइहीं तब मालूम पड़े कि का? हे, जाए का साइबर पे चेक करावा, अगर लिस्ट में हमार नाम आई है, तब समझा हमारा नौकरी लगी जाए। चला, हम जाता ही चेक कराई का। हाँ, जा तू। अरे, इनकर से नौकरी सोकरी थोड़ो लगा होए, लेट जात रहिन, काऊ पढ़ाई करत रहिन, एको दिन होमवर्क उमवर्क करत रहिन घरे? अरे, नौकरी रतिया भर तो पढ़त रही, 2-2, 3-3 बजे पढ़ाई, फिर 4 बजे से उठ के जाए काम करई, त हम बल्कि हरकबो करी, तबो पूरा काम कई तब पढ़ाई जाई। लेट जाती। बाप रे। भले लेट जात होई, रतिया भर पढ़त रही। जा तू फटाक से चेक करावा। हमें पूरा भरोसा बा कि नौकरी जरूर लागे हमार। देखत हऊ अम्मा? अम्मा हो, गोड़ धरत ही। हाँ, खुश रहे। अउ अगर लगी जाए ना, तब फिर गोड़ धरबई। हाँ। अबे त अम्मा, हमें पूरा भरोसा बा कि वो चेक कई कही ना, त हमार नाम लिस्ट में जरूर आए। चला, ठीक बा। बस सबर करत ही। गहन अगर आई जइहीं, बताई देहीं त बढ़िया ही बा। हाँ, बढ़िया बात है। परीक्षा में बहुत अच्छे से मन से दे रहे, और जब लिखत रहे ना, सर जी हमरे लगे खड़ा होई कहन, "वाह, वाह, बहुत बढ़िया लिखत हऊ।" हाँ, और अगर बढ़िया आई के नौकरी लग गए त अच्छी बात रहे। तोहई सब बिना दीदी ना एक आखे नौकर चाकर रख देबई, इतना काम करत हू, थक जात हू कि नाई अम्मा? हाँ, और का? घासो कोयर बिन एक आखे नौकर चाकर रख देबई। हाँ, खुशी है नौकरी लग अरे सैया आवत हन। हे भगवान, अच्छा ही अच्छा सुनाया। ले। का भा? यही सब सही कहत रहीन। नाई पास भऊ। पास होइ गयू। पास होइ गए? हाँ। अब तू पास होइ गयू, तोहार नौकरी लग जाए। अब का होए हमार? अब 40-50 हजार रुपये महीने अब तू कमाबू। रोवत काहे हऊ? हम पास होइ गए हो। तो का भा, पास तो बड़ी खुशी की बात बा, पास होइ गया तब का रोवत बा, बताओ। पास होइ गए। पास होइ गया तो काहे के रोवत हऊ? हाँ, अब तो कमाबू। तो कमाबू धमाबू, अब काहे के रोवत हऊ? देखा, तू हमका पढ़ाई ना जाए देत रहू ना। नहीं। अब तोही समझ में आई ना, मेहनत करके कैसे पास भए। बहुत गलती करत रहे। अगर एक मेहरारू लड़की ठानी ले ना, तो कौनो चीज हल्का नाहीं होते, कुल कई लेई। जाए दे, तू रोवा जिन। हमें रोवाएंगे ना ते आवता, दीदी उदी बहुत रगड़ करे रहीन। तो रगड़ करे रहीन, तो हमहू तोहे पढ़ाए लिखाए कि नाहीं पढ़ाए लिखाए? कैसे कैसे जात रहे दीदी, हमहीं जानी थे, रोज दौड़त दौड़त जाई, डगरे में केहू से कही बैठाए के छोड़ू दत, केहू छोड़े ना। एक दिन एक जने कहे छोड़े भी ना, मनई में छोड़े से कहा त नंबर देबू, नंबर मांगे लग, अगले दिन हम पैदल पैदल गए। तू जा, चुप रह। अरे दुल्हनिया, मऊ सबे बहुत गलती करे, तोरे कामे पे काम बतावत रहे, हम सोची जिन पढ़ाई, जिन ना पढ़ाई जाए, यही के मारा हम सबे कुल करत रहे। जीजी बिना दीदी हम दिन रात मेहनत करे आई और हम बहुत खुश सही सैया। हाँ, चुप रह। हमार नौकरी लग गए। हम रगड़ एका भी दुख करत रहे कि हमहू बोले रहे एडमिशन करवाबी, तो हमार एडमिशन नहीं करवावत गए एको जने। कौनो बात नहीं दीदी, अब हम वही लाइन में जात हई, अगर होइ सके त हम कमाबई, तू सबे पढ़ू, तोहू सबे के नौकरी हम देवउबई। गलती होइ गई, माफ कर दो। कौनो बात नहीं दीदी, अब चला हम जाते ही काम वाम फट्टे से कुल कई लेबई, बिहान जाबई हम। नहीं, तू रहे दा, हमसे कई लेत है, दन्ने से हम कई लेत है, तू थोड़ा आराम कइला। हमहू से बहुत गलत करे, तू स्कूल काम करवाई, एक तो काम न करी हमसे, दिन भर करत रहा तू। रतियो कबू करबू, फिर पढ़ाई करबू, रात भर जगबू, रहे दे, तू आराम करा, हम जाते कई लेबे कुल काम। चला। जा रे दुल्हनिया, अब तैं कई लेबा कर, खाना पीना बनाई ले, ओकर नहीं छोटका, हमहू कई लेब ना। बाहरे जाबू, पढ़ाबू लिखाबू, थकाई लग जाए आवे जाए में। और ऊपर से फिर अब घरे काम करबू, तू रहे दे, बाहरे देखत हो तो हमसे घरे कइ लेबे। का रे माई? हाँ भाई। ठीक है, हम जात हई। ले। जाए दे दुलहिन, अब जौन गलती करत मुँहे करिखा लग गा, हमें लागत है। भैया, लग त गए, चला, खुशी के बात हउवे। हम कहा न पढ़ पावे, न कहाँ तोहूँ के छोड़ के चली जाए, त वही के मारा पछतात रहे। लेकिन नाही सही है, जब तू इतना मेहनत कई के हमका पढ़ाया, त हम तोहे काहे छोड़ के चली जाब? जब वही तो माई हमें कहत जब रही। हमरे दुख में तू सबे साथ दिहे, तो सुख में का गाँव वाले अइहीं? हाँ, तब बिताऊ उनकर। काहे न बितउबे? अउ आज से तोहे रगड़े नाहीं जाए के बा, ईंटा गारा करे बिदा, हम कमाबे, तू रह घरे। उ तो हम करबे और जब हमार पहिला महीना सैलरी आइ जाए, तोहे देब, एक दुकान डाल लिहे किराना के, वहीं आराम से कमाए, दुनो जने अच्छे से रह जाए, कि नाहीं रानी, अम्मा? हमसे बिना करे रह न जाए। बिना करे ना रह जाए, तो इतना मेहनत करे का जरूरत बा घामे घामे में? उहे कह के हम तोहे पढ़ाए लिखाए, तू यहाँ तक आऊ, ओके हम कैसे छोड़ सकित है? हम जा टिफिन लिया बद्दा, हम जाब कामे जल्दी से। मिठाइये न लियउबा? हाँ, तो जाब कमवा पे लौटानी लेहे आउब ना। ठीक बा, जा तब तू। ठीक बा। अरे बेटवा, हमें जलेबी लेता है। पाहुर ना लेहे आई तो है। चले दीदी, हम जाते ही तब फट से काम कर लेम, काहे कि कल हमें लड़कन तब पढ़ावे जाए के पड़े ना। अरे उ करे, अब जा तू अपन आराम करा, उलरा। देखत हउ अम्मा, हम सबे केतना बड़ा गलती किहे। हम तो बोलहिन लायक नाहीं रह गए, तबे नाहीं बोले ओकरे सामने। चुपाई गए, उ कहि गए, हम कहा ना पढ़ पाई, ना उ कह पाई। देखा, उ पास होइ गए। पास होइ गए। अब 40-50 हजार दिन के महीने कमाए। रगड़वा बहुत किहू, लेकिन रतिया रतिया पढ़ी। हाँ, जे मेहनत करे त का करबो? मेहनत करे, उहे पास होइ जाए ने। उ जात रही हैं, रस्तवा से रोकवाए के हम सबे काम करवाई। हाँ, काफी बहुत गलती करे हैं। चाह बनाई दे, काफी बनाई दे, मुड़वा दबाई दे, कुल तोहूँ कहत रही। तब उ रतिया रतिया अपन जाग जाग पढ़े से। देखा, जब जेकर जवन करहिन के बा, त उ केहू के रोके से थोड़ा रुके। नाही भैया। हाँ, ओकर मेहनत आज रंग लाएस। हाँ, और का? चला ठीक बा, चला जा। कमइही धमइही, हमहू सबके देही लेही, सुखे रहत जाबै। जा, जब कुल कर्जा फर्जा देवाई जाए, जितना कर्जा काढ़े हन, पढ़ाई में तो बहुत कर्जा काढ़े हन। बहुत, बहुत। पैसे 2-3 साल अब भर लेही, तब अपन जवन होए, घर दुआर बने बाद में। चला। और का?